रघुबर झूल रहे अपनी उमंग में, सिया जी के संग में ना। रघुबर झूल रहे अपनी उमंग में, सिया जी के संग में ना। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, आज अपनी तीनी पतोहियन का बहुत बड़ा सरप्राइज दिए जाइत, जौन हमरी पतोहियन का पता ही नहीं ना। आई हाँ बहिनी, हाँ भैया, बाबू लोग, कब्बा कब्बा पतोहियन का खुस्सा कर दिए का चाही। ऐसे तो बनी रही तो पुरखा प्रधानी नियाहिन बहिनी अपने घर की, लेकिन कब्बो कब्बो पतोहियन का जब खुश कर दिया तो अपना जियरा थोड़ा जुड़ाए जात है। तो बहिनी चली तो देखी चले, देखी चले हमारी तीनी पतोहिया सोए के उठी कि नहीं, उनका जगाई और जगाए के कही सरप्राइज तो हइये है बहिनी, अब्बे बतउबे ना उनका, बादिन मइहाँ लस्टवे मइहाँ पता चली। तो चलो बहिनी, आप लोग देखत जा वीडियो। आई हाँ बहिनी, वीडियो कहिया लाइक जरूर कर दिहा भैया बाबू लोग, बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे मइहाँ। अब प्यारे प्यारे कमेंट कर दिहा सब जनी हमरी मोटका बहुरिया के वीडियो कहिया। तो बहिनी पूरा वीडियो देखत जायो, मजा आए, आओ छोड़ के ना जाए, पूरा मजा लियो फुल वीडियो का। तो चलो बहिनी चली अपनी बहुरियन का, तीनी पतोहियन का देखी चले का करती हैं। हम तो बहिनी सबेरे सबेरे उठ गए ना। मोटकी, ये मोटकी, अरे छोटकी मंझली, ये मोटकी, छोटकी मंझली। देखे बहिनी, भैया, बाबू लोग, देखे, इही में हमरिया पतोहियन के ऊपर, इही में गुस्सा लागत है। बता बहिनी, 9 बजिगा, 9, अब्बे उठे के बेरिया नहीं बन के तीन भतार काटिन का। बहुत गुस्सा लागत है, बहुत मन करत झोटाना पकड़ पकड़ दई मारी। मगर बहिनी आज तक कुछ ना कहबे, आज बहुत खुशी के माहौल है। चली बहिनी अंदर जगाए ले चला भीतरिए, हमका लागत सौती तीनों की तीनों, काहे से के उठाए वाली तो है नहीं बिना जगाए। ला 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 ला। हरिया बड़काई जिज्जी, हरिया बुढ़िया का देखो कैसे दांत फाड़े चली जात, काहे का जतना खुश है बुढ़िया, हमार तो कुछ समझे में नहीं आवत है। चला पूछा जाए नहीं से। अम्मा, ए अम्मा। आई गई नानी हमारी, आई गई। हम तो कही कि सौते तीनों के तीनों परी, मने सुबेरे सुबेरे कहाँ घुमंडा मारे चली गई रहा है। अरे घुमंडा नहीं मारे गन है बुढ़ंचौ, देखतू नहीं न लौकी तूरा गन है, सब्जी नहीं रही घर में। हम चली गन है खेतन, मझला गई रहे वैसी गोबर लेके बहावे घूरे पइहाँ, आ छोटका वैसी दूध कढ़ती रही। तुमका का, तुमका यह लागा करत कि हम तीनी की तीनी परी सोवा करी 10 बजे तक का, मगर ईसा नहीं न है। हम सुबेरे सुबेरे तीनी पतोह तुम्हारी उठी के काम धंधा में यहाँ लागी रही, आपन आपन जिम्मेदारी बखूबी निभाई थे। तुम्हारा खाली गलत सोच है बुढ़ंचौ। खुदे लेट उठती, हमका पंचन काई बुढ़ंचौ बतावे। अच्छा चलो ठीक है मोटकऊ, ओका कुल छोड़ो बात। जाओ तीनी जने लौकी उकी छोड़ो, रखो जाए, लौकी ना बनाओ। जाओ पनीर लाए के धरे ना, तई पनीर बनाए लियो जाए। आ सूखी सब्जी, आ पूड़ी, आ कढ़ी, फुलौरी, बरा, सब चीज बनाए लियो जाए, जितना कुल आइटम, आ फरा, सब चीज। और थोड़ा चाउर डार दियो, चाउर लाइन है बढ़िया वाले, वही बासमती वाले चाउर बनाए लियो पुलाव की तरह। आ बेलाही थोड़ी बनाए लियो, आ जौन है दही बरा थोड़े बनाए लियो। जाओ जाके बनाए लियो जाए तई। अरे हाँ बहिनी, आज अपनी पतोहन का खुश कर द्याबा, खुश। जतना रोज चिल्लाइत, बरबराइत, गरियाइत, वतना आज खुश करबै, 100% में 100%। चलो बनाई लिया, बना के जब धर लिया तो फिर हमका बताए, हम बैठी हैं दुआरे। अरे रुको मने बूढ़ा, ई तो बताए जाओ कि इतना आइटम कुल काहे बनवाए रही हो, को आए रहा दादा, तो इतना आइटम बनवाए रही हो? सवाल ना पूछो नानी होरी, जतना काम दिया गवा वतना काम करो। सवाल ज्यादा पूछे का जरूरत नहीं, बहुत सवाल जवाब मोटकऊ तुम कर लिए तू। जाओ रसोइया में कुल आइटम खरीद के सब रखी है ना, सामान सट्टा लेके जाओ बनाओ जा तीनों की तीनों जने। दुआरे बैठी है, आ जब बनी जाए तो बताई दियो। बहुत सवाल जवाब कर तू, जत्ता काम दे दिया करी वत्ता काम कुल करा करो। है हाँ बहिनी, अब्बे बता दिया बे तो सरप्राइज हमार सरप्राइज न रह जाई ना बहिनी। आप लोग बतायो ना। मने ऐसी कौन बात हवे छोटकी मंझली कि अतना आइटम कुल बुढ़िया बनवाए रही, अतना आइटम। अरे दादा रे दादा, कसक बनावा जाई कतनी हाली। चलो जल्दी जल्दी जुटा जाए, हमका लागत है बुढ़िया कहू का बोलवाए है अपने नैहरिया से। बतावत नहीं न, तब बहिने कुल अतना सामान सट्टा लाए के धरिस बनवावे खातिर। काहे कि जब जब एके नैहरे वाले आवत तब तब यह जरूर अतना कुल आइटम बनवावत। बुढ़ंचौ का, यही में मार देही बरी के आग होई जात, आग अंगारा। चलो, चलो अब जुटी चले, अब बनाई चले कुल आइटम। सबकी टोला भर की पतोहे जाती हैं अपने अपने नैहरिए पंचमी मनावे। आ हम पंचे ही घरन में यहाँ कुल मरा करी। ये बूढ़ा के नैहरे के आया बैठी रहती, उन्हन का नौकर चाकर की तरह बनावा खवावा करी। चलो, चलो, जतना बुढ़ंचौ कही गई उतना तो करइन का परी, नहीं बहिन 70 गारी सुनइहैं आए के। चलो, 70 गारी सुने से अच्छा है कि काम कर लियो हाली हाली सब जनी। बुढ़ंचौ खाली ऑर्डर पर ऑर्डर जमाए रहिहैं, दुनिया भर के अपने नैहरियन के नात बात का बैठाए रहिहैं, और जो इनके नात बात आवे क होइहैं बड़कई जीजी, तो दुनिया भर के आइटम सेटम लाए के रख दिहैं, फिर न रुपया इनका खर्चा होई। और जब हमारे पंचन के नैहरिया वाले आवे वाले रहिहैं, तब बुढ़ंचौ के एक्को रुपया न निखरिहैं, कहिहैं बनाई लिया जावा है दाल भात। सोचे रहन बुढ़ंचौ बोलइहैं रक्षाबंधन मइहाँ, पंचमीन मइहाँ, झिनकुआ के बप्पा कइहाँ, तीनों घरैयन का। लेकिन बुढ़ंचौ कहाँ बोलइहैं? बोलइहैं तो कहूँ रुपया ना उनका आउ बंद होइ जाई। सोचती होइहैं कि तीनों लड़िका हमरे चले अइहैं, तो तनखाह का गट्टा गट्टा जौन बैठी बैठी रुपया धरती तहाय तहाय नोट। काली बड़कई जिज्जी हम फोन करेन पिंकीवा के बाप का, आ हम कहेन चले आत ही रक्षाबंधन सनिन्नो करा दियावय, आ पंचमी कर जावय, तो कहत ही कि अम्मा जही कहिहैं तही अउबै, तो हम कहेन जहाँ अम्मा कहें। अब आगे न कहबे बड़कई जिज्जी, वह है कि का कही अब, जैसे लागत है दूध पिया बच्चा, हमार पंचन के तो बात मनतिन नहीं बिल्कुल हमरे घर के मनसवा। अम्मन के कहे बस सब कुछ चले के रहा, करे के रहा, तो काहे बियाह करी ना, बियाह ना करती, अम्मन के कहे पे करती सब कुछ। अरे तो अम्मा ही कहिन होइहैं तबहिं तो बियाह करिन, नहीं तो अम्मा मना कर देते बियाह करे से, बियाहो ना करती। अब हमका तो पक्का यकीन है बुढ़ंचा तो पंचमी या गुड़िया सनिन्ना करे खातिन तो बोलइहैं ना, बोलइहैं ना पिंकियो के बाप हुनका, चाहे जौन होइ जाए, तीनों के तीनों भाइन का ना बोलइहैं। चलो ठीक है, ना बोलइहैं तो ना बोलइहैं, अपने अपने भाइन का बोलाए के तीनों जनी चला जाए अपने अपने नैहरिया, करियावा जाए अपने अपने मन से त्योहार। का करे मनसवा जब सुनती नहीं तो का करे फिर। ओ हमसे सहियो न जाई, ओ हमसे सहियो न जाई, बोली दूनो जून बलमवा, लई चल तू रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाई, बोली दूनो जून बलमवा, लई चल तू रंगून बलमवा ना। हो तोहरी अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात, तोहरी अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। हमका, ओ हमका रगड़े जैसे खुरती मा चून बलमवा, लई चल तू रंगून बलमवा ना। ओ हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चल तू रंगून बलमवा ना। मोटकी, बनिगा कि नहीं बनिगा? हाँ बनिगा अम्मा, रोटी भी आले सेंके के रहि गई खाली, बस थोरी सेंकी बहन, थोरी बची। ओका कुल छोड़ो, आरती थाली वाली सजा के लेके आई जाओ, मेहमान आए गए, आरती वारती करवाए। चलो बड़का जिज्जी, बुढ़ंचा को नैहरिया वाले पलटन लेके आए गए होइहैं, चलो आरती थाली वाली सजाओ, चलो आरती करो, चलो उतारो, चले आरती। अरे तनिक जल्दी आ जा रे, तीनों के तीनों पानी वानी लेके, आरती वारती के थाल लेके। आए रहन बुढ़ंचा, आए रहन, पानी पत्ता तो ले लई। बहिनी, वह खुशी का घड़ी आवे वाली है, आप लोग देखो, इंतजार करो। देखो मोटका उनके चेहरे का एक्सप्रेशन, का कहत बहिनी इंग्लिशवा मइहाँ। हाँ, वो है देखे में बड़ा मजा आई, बड़ा नीक लागी जब खुशी होइहैं तब। कहाँ है बुढ़ंचा, हियाँ तो कब देखाता ही नहीं ना, हमका तो कब नहीं देखात है। अरे मोरी मैया, आई गई तीन के तीन पतवा है। अरे सबर करो, सबर करो, बस सर पर आई तुम्हारा देखाई था। आ जाओ तीनी जने भीतर ये। झिनकुआ का बप्पा, अरे छोटकी, हमरे चुटकिन काट, कहीं हम सपना तो ना देखे था। अरे नाही बड़का जिज्जी, सपनवा ना देखत है, हमरे कलुआ का बप्पा है, पिंकीवा का बप्पा है। देखिया बहिनी, मुँह खुला का खुला रहिगा हमरे तीनी पतवाहन का। मगर ये कैसे, कैसे अपने आप अचानक बिना बताए, काहे झिनकुआ का बप्पा? अरे मोटका, तुमका अम्मा बताइन नहीं ना? अरे हमार तो अम्मा से कालिन से बात भरा, अम्मा तो टिकट बुक करवाइन, कहिन टिकट बुक कर चले आओ, गुड़िया सनिन्ना करवाई है। सासू अम्मा, तुम बोलायो है? अरे हमने हमसे पंचन से बताउबो नहीं भइउ। अरे तुमसे पंचन से का बताई मोटका पतोहा हरी, वो का कहा था ना, सरप्राइज द्यावा चाहित रहे ना। अरे सासू अम्मा, हम तो मानिन नहीं सकी, अतना बड़ा सरप्राइज, अतनी बड़ी खुशी दिहा मने हमका। चलो खड़ी हो, तुम्हार आरती पहिले उतारबै, उनके पंचन के बाद में। जय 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 सासू रानी, मेरी जय सासू रानी, तुमको निस दिन सेवा करबै सासू रानी। ओम जय जय सासू रानी। हाँ? देखे देखियो बहिनी होरी, हमरी मोटका पतोह होरी कत्ती खुश होइ गई। तो आज का वीडियो बहिनी यहीं से समाप्ति करी जाइत है। और हमरे तीनी बेटवा आए गए हैं, बहुरिया हमरी खुश होइ गई हैं। और आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी वीडियो देखे के लिए। हमरी मोटका पतोह दिव्या आरबीएल का चैनल है तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए राम राम, गुड बाय।